बढ़िया से झुलावा झिनकुक बाबू, बहुत दिन बाद हम अपने अम्मा के साथे झूला बैठी हई कि ना अम्मा? और का मोटका बहिनी, अब बहुत दिन बाद तू हमरे साथे झलुआ बैठिन यहाँ। आ नीन भरे के रहू जो तू, तोहार नाक बुलुर बुलुर बहत रही, आ तब तुहें हम अपने कोरम लइके झलुआ बैठत रहेन, आ तुहें झलुआ झुलावत रहेन। अम्मा, आजो हमें अपने कोरम बैठाई लिया। अभगती मोटका बहिनी, आ यतनी मोट यहाँ तू, तुहें हम अपने कोरम बैठाउब? हमार जंघवा रहे कि चला जाए। बैठक नाव लेते अम्मा त हमरे डराई गई। टेंगवा मारी बड़की अम्मा? मारा कल्लू भैया मारा, का पूछत हा? झिनकुक बाबू लंफावा हो, का तू खड़ा होइके टुकुर टुकुर लखत हा? दमदू तुहिन का टुकुर टुकुर लखत हा मोटका बहिनी, बेचारे बहुत सीधा मनइया हैं। का हो झिनकुक बाबू? का झिनकुक माई? अरे कहाँ मगन होई गा हा? टेंगवा मरबा? मारत हई झिनकुक माई, मारत हई। झिनकुक बाबू तो सही मगन होई गा रहे। आ यही मेल टकटकी लगा के हमें लखत रहे, जैसे लागत बा एकरे पहले कबो हमें देखे ना आया है। कल्लू भैया, जोर भरा। हम तो कब्बे से जोर भर के खड़ा ही बड़के बाबू। हमहू जोर भर लेन कल्लू भैया। अब कस के टेला बड़के बाबू। अरे दादा रे, ई तो हिलते ही ना है ना। दतो दतो बैठाई के चिचिका टेला बड़के बाबू, देखित कैसे ना हिलात। रुका रहा कल्लू भैया, सुक्तिया आइली तो टेलब, एस टेलत ठिकात ना है ना। बड़के बाबू तो हमरे टेलत टेलत पाद मारे। दमदू तो बड़ा कमजोर मनइया है। बड़की अम्मा, हम टेली? टेला कल्लू भैया टेला, अब हम तोरे बड़के बाबू टेले के ना कहब। हाँ बहिनी, एक दान टेले के कहन तो पाद मारिन, आ दोबारा टेले के कही, आ पता चले पाद मारे, तो चली हो झेली। हे तो टस से मस ना होत बाय। का भा कल्लू भैया, हिलाई दिया? हिलावे कहतिया अम्मा, इतना जोर लगाएन, झलुआ टस से मस ना भवा। तोरे जैसे गदारी ये झलुआ टस से मस ना कर पइहैं, ये पे मोटका बैठी है। बड़की जिज्जी। हाँ? अरे बड़की जिज्जी। का हुआ बहिनिया? हैरान खसी ये दोनों जनी हमें हेरे बहरी आई गया हा। का हुआ का बड़की जिज्जी? संजोग बताए रहन भुलाई गयू। आ संजोग का बताए रू दखिना बहिनी, जो हम भुलाई गयन? अरे आज 8 तारीख ही आए, कुछ याद आवा? कहे रही 8 तारीख का घरे चलबे, और 10 बजे जून होई गए, हमें तो अपने अम्मा के साथे बैठ के झूला झूलतिया, घरा ना चलैया आ का? हाँ? इतना जल्दी घरे चलबू दखिना बहिनी? अमही अम्मा खिया आए कई दिन भा? अच्छा है जे दिन भा हुए बड़की जिज्जी, हमें दिन थोड़ा गिने के बाय, आ स्कूल खुल गा बाय, सबके धारे स्कूल जाता है, आ कल्लू यहाँ खेलत कूदता है, झलुआ झूलता है, ये स्कूल स्कूल न जइहैं। हम स्कूल न जाबे, हम स्कूल न जाबे, हम नानी के यहाँ रहबे, हम स्कूल न जाबे, हम स्कूल न जाबे। काहे स्कूल न जाबा कलुटऊ? दिन भर तू घुमंडा मारा थ्या, अब बित्ता भरे कहा पानी पानी भंचा थ्या, और स्कूल जाए के नाम पे तार जीव निकल जात बाय, बुलुक बुलुक तू रोवता। हम स्कूल न जाबे बड़की अम्मा, हम स्कूल न जाबे, हम नानी के रहबे बड़की अम्मा, हम नानी के सेवा करबे, हम स्कूल न जाबे बड़की अम्मा, हम स्कूल न जाबे। रोवा ना कल्लू भैया, रोवा ना, चुप मार लिया, बिल्कुल चुप, रोवा ना। हम स्कूल न जाबे बड़की अम्मा, हम स्कूल न जाबे बड़की अम्मा, हम नानी के रहबे, हम स्कूल न जाबे बड़की अम्मा। चुपाई मारा कल्लू भैया, रोवा ना, रोवा ना कल्लू भैया, तुहे केउ स्कूल ना लइ जाए? अरे केके इतनी हिम्मत बा कि हमरे रहते हुए हमरे कल्लू भैया के स्कूल ले जाए? बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा। ना रोवा कल्लू भैया, ना रोवा, तुहे केउ कुछ न कहे। दखिनहा बहिनी, हमार बात माना तो हमें घरे न चला। काहे ना घरे चली बड़की जिज्जी? अम्मा हमरे फोन किहे रहीन, हमें उनके धान बैठुआ जाए के बाय। और कुल गन्ना हमार बछवे खाइ लियत है, और खूंटा गाड़ के हमें अपन गन्ना रूंधे के बाय। जौनी वाट देखा कामे काम देखात बाय, और तू कहती हमें घरे न चला। 2-4 महीना अपने अम्मा के रोइया आ का? एकदम ठान लिया दखिनहा बहिनी कि घरे जाबू, हमरे खिया और एको दिन न रुकबू। अब 1 मिनट न रुकब तोहरे खिया अम्मा, हमार तोहरे खिया बिल्कुल मन ना लागत बाय। अब बिना हमें अपने घरे पहुँच गए रहा ही नाई ना। गवैया। का बाय अम्मा? वहीं अगना वाले तखवा मा 20 ठी रुपया धरी बाय। लइ जा कल्लू भैया के चाट खवाए लावा, बेचारा रोत रोत भुखाई गा बाय। ठीक है अम्मा, जात हई। चल बे कलुआ चाट खाए। चला बड़के बाबू। भगवती के लूटू, स्कूल जाए के नाम पे बुलुक्का दे दे रोवत रहे और चाट खाए के हंसत हंसत जात है। काहे ओका झूठे बिगड़तिया दखिनहा बहिनी, ओका तो हम जान के चटवा खाए के ताईं भेजन है। अब तोहरे सबके मन बाय घरे जाए के ताईं, तो चला कुछ कपड़ा लत्ता खरीद दी, तब तो तोहरे सब घरा जाबू कि छूछे आए छूछे चली जाबू। काहे छूछे जाब अम्मा? अब बड़की जिज्जी के नैहरे आए है, तो बिना कुछ ले थोड़ो जाब। हाँ, तो फिर चला बजारे, तीनों जनी का एक एक साड़ी खरीद दी। ठीक है अम्मा, चला, चला मोटका बहिनी। अम्मा, लेकिन केथुआ से चलबू बजरिया? अब बजरिया तो हियां से काफी दूर बाय। ललका बहिनी, तू एकरे ता टेंशन न लिया। बजारे जाए त हमरे लगे एक ठे स्पेशल सवारी बाय। तोहरे लगे स्पेशल सवारी बाय अम्मा? टेम्पू उम्पू खरीदे हा का? अरे नाही ललका बहिनी, हमरे लगे टेम्पू कहाँ से रहे? हम गरीब दुखिया मनई, भला हम टेम्पू कहाँ से खरीद पाउब? हमरे लगे उड़न खटोला बाय। हाँ? उड़न खटोला? हाँ, हाँ, उड़न खटोला। बैठ लिया ओपे, चला अपने टोला। न तेल लागे का न पानी, ओका दे आए हमका हमार नानी। बड़की जिज्जी, यहाँ पे बैठन त बहुत मौज आवत बाय। लागत बा जैसे हेलीकॉप्टर में बैठी है। कुछ पूछा न दखिनहा बहिनी, हमहू कैसे लागत बाय। मुस्कियात आराम से बैठ लीन गा बाय और चारों तरफ नजारा देखत बढ़िया मौज उड़ावत बजारे चला जात बाय। और न तेल भराव बा बड़की जिज्जी और न पानी, ई बहुत बढ़िया सवारी बाय। यहाँ पे बैठ लिया और फिर जहाँ मन का वहीं चला जा। सब जनी बहुत खुश यहाँ। लागत बा एकरे पहिले कहियो उड़न खटोला बैठी ना रहू का? अब भगती अम्मा, तू उड़न खटोला बैठे कहतिया, हमरे सब एकरे पहिले उड़न खटोला आँखी ना देखे रहन आँखी, केवल उड़न खटोला के खीसा सुने रहन बस। हाँ? सही में बहिनिया, उड़न खटोला तोरे सब ना देखे हा? तनी कमेंट बॉक्स में लिख के बतावा तो कि के के उड़न खटोला देखे बा, के के नाय। हम जाने चाही थी कि उड़न खटोला और केउ के लगे बाय कि एक हमन जो के घरे है।